जान साहेब, मारे। साहेब, साहेब, कहीं डिस्टर्ब तो ना भा? डिस्टर्ब ना होइगे, लेकिन भाई ने सबेरे से हालत खराब होइगे बा, केउ न केउ हरदम पहुँचे बा। साहेब, तोहार गोड़वा धइले, ऐसे बात जिन कहा। हमार लड़किया बेराम बाटे, हमें 10,000 रुपये जरूरत बा, दा ले जाब हॉस्पिटल, बहुत परेशान है। और का करे, सबेरे सबेरे आइत हम, तो सूरज करम के घरे सबेरे सबेरे नाई जाते। अरे का तोहें हम बताई, अगर तू 4 दिन पहिले और आए होतू ना, हम तोहें 10 ना, 20 ना, 50,000 दे देइत, लेकिन एह मौका पे जौने बाय हऊ ना, अब इतनी बेर हम अनएबल हई। साहेब, तोहार गोड़ धरी, हमार मदद करा, ऐसे जिन कहा, बच्चा है हमार, बहुत परेशान है। अच्छा, ई बतावा, 4-6 हजार दे देई त कमो चलाई लेबू, काहे से हमरा घर में ना। 4-6 हजार में ना। सुना पहिले हमार बतिया, 4-6 हजार दे देत हई, कमो चलाई लेतू, हमरो घर में कुल बेरामे हैं। अरे साहेब, मदद करा, तू बड़ा मनई है, तोहरे हर वर्ष व्यवस्था कई लेबा, उतना तोहरे दाएं बाएं खेल है, 10-20 हजार काऊ है, हमका दा, हमार लड़के बेराम बा, दे। 4-6 हजार त कहत हई ने। नाही, हमें 10,000 चाहे, बहुत परेशान है। एक हफ्ता में हम तोहार पैसा पूरा लिया के पेट पक्का दे देबू ना एक हफ्ता में? अरे साहेब, हम 5 ही दिन में दे देबे, एक हफ्ता के बाद छोड़ा। अरे तब ऐसे मनई हमें मिले ही चाहे। हम तो ऐसे सोचित ऐसे मनई आवे, हेल्प उनकर हो जाए और टाइम समय पैसो मिल जाए, ठीक हो? हम तोहें पैसा दे देत हई, तू जा, कौनो डिस्टर्ब तोहें न होए, ठीक हो? हाँ साहेब, जौन हम कहित है, हम ओकर करित, हम बात के पक्की मनई है। हाँ। हम पैसे तोहार 5 दिन में लिया के दे देबे, हमें दा जरूर। चला ठीक हो, तू घरे जा ना। हम यहीं से तोहे हम फोन पे कई देत हई, तू खाली अपन नंबर बताए जा, ठीक हो? नंबर भेज दू, हमें मैसेज कई दू, ठीक हो? चला ठीक। हमार पुरनका नंबरवा हो ना? ठीक, हम तोहरे जात है, तुरंत ही हम मैसेज करबै। चला ठीक हो, जा। साहेब, भुलाया जिन। नाही, एकदम न भुलाब, तू जा, जा, जा। ऐसे हम जैसे कौनो काम वाम में लग जा, भुलाए जा, भुलाया जिन। अरे जा, हम फोन पे करत हई, जा। अच्छा, नमस्ते, चलत हई। नमस्ते, नमस्ते। मैसेज तोकर आए के भाई, देखा, बहुत विश्वास त करे है, मार दे 10,000, चला, इहो देख ले। चला, पैसा त पहुँच गया। कहे रही एक हफ्ता में तोहार पैसवा दे देब, एक महीना बीत गया, वहीं कौनो जर फाला ओकर ना पता चलत। लावा फोनवा लगाई त। घंटी जात बा, देखा कवन रिस्पांस देत है। ट्र, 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 ट्र। ट्र, ट्र। ए राम, ई तो जौन पैसवा लेके आई, ट्र, ट्र। अब का पैसा ले ले, नदिया गाड़ा फोन कर देत बा, बतियाई। हेलो, नमस्ते साहेब। और साहेब, कैसे हैं ना? अरे, कुल हमरो ठीक ठाक बा। तू बतावा, का कह गए रहू? तोहें कुछ याद बा कि भुलाइ गए कुल, हैं? कह रहू तोहार एक हफ्ता में ना, हम 5 दिन में पैसा दे देब और एक महीना बीत गए, अबहीं तक कौनो रिस्पांस दुहू तू? बतावा, तोहरे पे हम बहुत भरोसा कइ देहे रहे और तोहरे तो भाई कुछ समझी में ना आवत है। हाँ, बतावा। साहेब, का एकदम तंग कइ दिहे बाटा, एक महीने में ना हम तोहार पैसवा दे देबे। मालिक हमरे गा हैं, बीमार होइ गए हैं। हाँ, हाँ, बीमार होइ गए हैं, का झूठ बोलत है, क्या तोहें लागत? एक महीने में हम तोहार पूरा पैसा जवन है दे देबे। तनिके सबर करें, हमें एक महीने के मोहलत दें। चला ठीक हो, हम एक महीना और देख लेत हई, ठीक हो? अब यही बात प अटल रहू, ठीक हो? एक महीना से एक्को दिन ज्यादा न होए के चाही, समझ ले। चला ठीक हो, रखा। का चाहत बा, कुछ समझ में ना आवत बा। एक महीना में कह रही, 2 महीना अगोरत हई, कौनो रिस्पांस ही ना देत बा। हम का बताई भगवान, लावा लगाई। फोनवे काट देता। ई नदिया गाड़ा आफत मचाए देहे। ई नदी गाड़ू देब तोहर पैसा, घबरा जिन, जैसे लागत इनकर पहिले दे दे। आज इनकर नदी गाड़ू काटा जे भी वाले है बाटे। और काम ना करी, इनकर पैसे देई। पहले इनकर नदी गाड़ू हम पैसवे दे देई। काट ले बच्चा, 10 दाएं फोन तू काट लहू, काट ले, ले ग्राहमो दाएं ट्राई मारब। हेलो, काहे फोनवा काटत रहू हो? आय? केतना दाएँ हम फोन लगाए पे, दसन दाएँ हम फोन लगाए भए। अरे कम से कम फोनवा तो उठाए लेवा करा। अरे फोनवा उठाई, आफत केहे बाटा, जानत ना है कि अथबीने फोन करत बाटा। 10,000 रुपया लेके आओ, दे दे, आज जीव काल कइ लिहे है एकदम। तब का जीव काल नाई के है राजू? 10,000 रुपये का दे दे है, जैसे लागत बाटे कि मॉल खरीद लेहे बाटा। हाँ, तोहे बिना इतना पैसा का है, जैसे लाख 50,000 देहे बाटा। मनई की नाईं रहा करा जाना, धाई धाई फोन जिन करा करा सबेरे सबेरे। दतुइन पानी के मनई पूजा पाठ के नहाए धोए खाना पानी खाए देन कर, पैसवा दे, पैसवा दे, पैसवा दे दे हैं। आफत मचाए देहे बाटे। का करे देहे रहा त? इतना जल्दी आफत मचावे के रहा त? जिन देहे होता। अरे कुछ बतैबू, टाइम ओइम कब देब? इतना बोले चली जात हऊ घस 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 घस। जब हमरे आटे बाटे तब तोहई देबै जाना। अपन लड़के बच्चा देख लेब, घर दुआर देख लेब, जब हमरे होए तब देब। गम करा 6-7 महीने। 6 महीना? 6-7 महीने के पहले नाव जिन लीहे, बताए देते, एकर पहले पैसा वैसा हम देब ना। चला ठीक, हम 6 महीना बाद अब फोन करब, लेकिन 6 महीना के बाद एकदम तंग जिन करू, दे दहू तुरंत, दे दहू पक्का। हाँ चला ठीक बा, 6 महीने बाद दे देब, ठीक बा, रखा। और आज के बाद फोन मत किहे, बताए देत है। ठीक हो, ठीक, हम 6 महीना बाद ही करब। सुबेरे सुबेरे कोचिंग फोचिंग लड़कियन जाए के तैयार करे के बा, त फोन कर देत है सबेरे सबेरे का जाने के हाथे। चला ठीक हो। कहे रही 6 महीने में तोहार पैसवा दे देब, वहीं के दाएँ बतियाई, फोनवो लगावे में बड़ी हमें शर्म आवत है। का करी भगवान, 8 महीना बीत गइल, लावा एक दाएँ और डर बस लगाई, अपनो पैसा ले में भिखारी के रोल अदा करे के पड़त है। घंटी जात देखा का होत है। सर्दी के आड़ू लागत फिर फोन कइ दिहे बाटे। नंबर वही हम ब्लॉक कइ देबै। पैसवा जुटई लेगे रहे, इहे मोबाइलिया ले लेहे रहे। ढोकहिया मोबाइल चलावत चलावत जू भी आई के रहा। हम कहे एक बढ़िया मोबाइल ले लेई, आराम से टीपब टापब हमहू सब, वीडियो वीडियो देखत हमहू देखब। ए नदी गाड़ू ला, नदी गाड़ू, तोहर नंबर वही हम ब्लॉक कइ देत है। देब तोहई पैसे, घबरा जिन। मछरी मछरी बेच न कइ देत बताया। नंबर ब्लैक लिस्ट में डाल के बहुत अच्छा ना करू। सुना, अच्छा एक आइडिया बा, मैसेज इन्हें हम कइ देई व्हाट्सएप पे। कल हम तोहरे घरे पंचायत लेके आइब, हमार पैसा अगर न मिला, ठीक हो, बहुत बुरा होई। तोहरे घरे हम काल पंचायत लेके आवत है, हमार पैसा व्यवस्था कइके धरे रहू, नाहीं त हमसे बुरा क्यों न होई। ठीक हो, बाय। हन वीडियो भेजे हन, ऑडियो भेजे हन, देखी का भेजे बा। हमार कल पैसा दे दी है, हम नाहीं तोहरे घरे पंचायत लेके आवत है, ठीक हो? समझ में आवे, समझ में आवे, न समझ में आवे तो आपन समझे रहा, पैसा हमार व्यवस्था कर धरे रहा, कल हम तोहरे घरे पंचायत लेके आवत है। नदी गाड़ू, आवा हम घर आई छोड़ चली जात है, तोहर पैसा दे पता लागे, घबरा जिन आवा। पैसा दे दी है, हम नाहीं तोहरे घरे पंचायत लेके आवत है। समझ में आवे, समझ में आवे, न समझ में आवे तो आपन समझे रहा, पैसा हमार व्यवस्था कर। नदी गाड़े तोर फोन न सुने बाइडू फाइड बट। हम आउ, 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 दे तो का, हम घरे छोड़ भाग जात है। पैसा ना देहेस, बड़ी सरवा बुराई बा। चला, घरे तो उनकरे अब पहुँच गए, देखी केहू देखात है। छतौ पर करे केहू ना देखात है, बाहरे गए, बाहरे ना देखात है। ए बिटिया, बिटिया हो, अरे एक जनी है जवन रहिन, बेराम रही, उनकर लड़किया पैसा लेके आए रहिन हमार, त उन्हें जानत हू का? जानत हू? कहाँ हो उनकर घर? यहीं तो देखात ना है, लागत घरो वरो छोड़ के भाग गइन का? हाँ? अरे भगवान, तो घर ही छोड़ के भाग गई हो। छतौ पे ना बा, कत्तौ ना बा, पूरा रूम रूम मारी में उनका ठाला है, सबसे पूछू ना है। हमार पैसवा, अब हमरे कुछ समझ में ना आवत बा, बतावा। तो हाई पंचो, बताए देत हई, पैसा उही के देवा करा, जेके समझे के रहा करा, अच्छा जाना करा, पैसा उही के देवा करा, अन्यथा केहू के पैसा जिन देवा करा। हम पैसा देख भिखारी बना है भगवान, अपना पैसा भिखारी हम। दोस्तों, हमारा वीडियो आपको कैसा लगा? दोस्तों, अगर पसंद आया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें और दोस्तों, बेल आइकन को जरूर प्रेस करें, ताकि हम दोस्तों जो भी वीडियो डालें, आपको नोटिफिकेशन सबसे पहले मिले। दोस्तों, जो कुछ भी हम लोग वीडियो में शूट किए हैं दोस्तों, केवल वो मनोरंजन के लिए ही बनाया गया है, उसे सीरियस ना लें। और दोस्तों, उधार उसी को दें दोस्तों, जिसको भली भांति आप जानते रहें। बाय दोस्तों, बाय।